हिया जीजी, हिया देखव दादा, केतना करैला फरा है बड़की जीजी के खेतवा में। कवन दवाई डाल के बुआवत हैं, देखा दिहउ, करैलवे करैलवे देखात बा, देख के तो लालच लागत बा। अरे जीजी, हम बोए रहन जानत हउ, अरे यक्कै बतिया लाग रहा, यक्कै बतियावा मइहाँ पेड़वा पता नाई कवन कीड़ा काट दिहिस कि झुराई गए। अरे राम जाने दखिनाही कहा बताई, देख के ना मना मना तो ललचाई गा है। अरे मोटकी भैंसिया न जनी कवन दवाई डार के बोवत ही कि एकरे खेत में हर सब्जी लहलहात है। और हमरे एक ठू है, हमरे बोई दिया थई, तो सब्जी के अता पता ना लागत है, पेड़वे कीड़ा काट दिस, कहूँ जौनी दो चार फल लागत है तो वो खराब हो जात है। आई रहा के जीजी, जितना करैला फरा बाटे बड़ा बड़ा, कुल तूर ले जाता, आधा तू ले लो, आधा हम ले ली। और ले चलो करैला सब्जी और रोटी बनाई चुरवा, इतना बढ़िया लागत है कि काव बताई। खाई लेबो जीजी ना, तब कहबो ई कि का दखिनहा काव बनाई है तू। राम जाने कही थे, करैला के सब्जी हम बहुत नीक बनाई थे, बहुत नीक जीजी। त चलो तूरी लिया जाए, मोटकनो जान थोड़ी पइहे कि हमरही तूरे हैं। हाँ? ई तो सही कहा के दखिनाही, कहाँ मोटकनो घरा बैठ के हमरन का देखत है कि के तोरत बा के नहीं। अरे हमरे तोरा जाई ना, दूसरे के लागी कवन दिक्कत बा। तूर लिया ले चलो, सब्जी बनावा जाई, रोटी बनावा जाई। और करैला के सब्जी तो हमहू बहुत नीक लागत है। देख दखिनाही हम तो बनाई बा, लेकिन हमरे घर अगर नीक ना बनी तो थोड़े हमें दे दिहे तैं। ते कहा थे हम बड़ा नीक बनाए। चल, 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 तू जल्दी से। नाहीं कहूँ मोटकी भैंसिया आई गए ना, तो जानत ही हऊ, हमनन का जुल्फिया उखाड़ उखाड़ मारी। हाँ जीजी, अब ज्यादा देर ना करते हुए अपने काम में लग जाओ, नाहीं तो जानत ही चोरी बड़े जल्दी पकड़ी जात है। आ जितना देर बतवावा जाई, उतने देर में तूर के लेके भाग जावा जाई। अब खड़ी रहबो तो पकड़ी जाबो, तुरबो ना करबो तबो पकड़ी जाबो। यहाँ ले नीक तूर के लेके भागा जाए। ए जीजी, तनी हमें धक्का दियो, यही बसवा चढ़ जाई। अब बसवा चढ़ी के तूरी, नीचवा से तो टूटी ना, और नीचवा से तूरत तो आधे उधर टूटी, और ऊपरा चढ़ेबे ना, तब पूरा पूरा टूटी। अब देखे थे, कैसन बांस वास गाड़ी के लकड़ी उकड़ी पहिया चढ़ाए ही लटक लटक फरत बा। अरे जीजी, राम जाने मोटकी के बड़ा दिमाग है, खाली मोटे भरी मोटकी। चल देखी, ये देर ना करब, ज्यादा बतुआन ना बा, चल। अरे जीजी, थोड़े और धक्का बा मारे, थोड़े और। चल दखिनाही, चल, ले जोर लगाए के हैया। सर, सर, चढ़ी गयन जीजी। अब तो खाली लोको हम तूर तूर दिया थे। ये जीजी, हम तोरी तो बात है, तनिका ध्यान लगाए रही कि आवे ना, नाहीं तो जानत ही पकड़ी जाबो ना, तो बड़ा भारी बेइज्जती होई जाई। तूर तो दखिनाही, तूर तो टेंशन ना ले, मेहरा टाका करी थे। तूर जल्दी जल्दी, मने काहे इतना देर लगाए है भला? या जीजी, डंडिया बड़ा मोटाई गा है, टूटत नाई है दादा, कैसे तोड़ी? डर लागत है कहूँ गिर जाए तो बस वो हिलत बा डग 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 डग। अरे बाप रे, ई तो हिलाई दिहिस। अरे दादा, गया, अरे गिरन, बचाओ जीजी, बचाओ। अरे मोरी मैया रे जीजी, गिर परे रे दादा, पिठिया टूटी गई, अखिया फूटी गई रे दादा, आग लागे जाई करैली करैला मा। हाँ? अरे दखिनाही कौनी मर गए रे? अरे जीजी, समनवा देखउ दादा, समनवा तोरे गिरी परी है ना, अखिया फूटी गया, ताकि नाई पावत है। कैसे तू गिर परी दादा, दखिनहा, जा, मरी मिटाई दिहु, चोरी करे आ रही है, मैं चोरी करबो। मने लौकी कोहड़ा हुआ तो समझ में आवत है कि गरहू बाटे, करैला हो गरहू बा बहिनी, इतना टाइम लगाए दिहु, तुरबो न की कठो। अब कहूँ बड़की जीजी आ जइहे, राम जाने तो गत होई जाई हमरे इनका। चलो उठो, भागो रहा जो करैलियो करैला, आग लागे जाए। अरे मोरी बहिनी, हमरे खेतवा में कैसे ना आवाज ही आवत बा करैलवा के। चली देखी कौनो है तो नाई। हाय रे मोरी मैया, ई ललकी दखिनाही हमरे खेतवा में का करत है? कौने कामे आए रही दादा? आ तू कैसे चोटाई गई हो दखिनहा? कहाँ चढ़ी रहू दादा? अरे बाप रे, अब बना है, ई मोटकी भैंसिया एक पहुँची गई। अब तो ठिकाना है, अब तो चार गारी सुने के बाद। अरे कुछ नहीं जीजी, कुछ नहीं। अरे आए रहे ऐसा घूमे, घूमत घूमत जात रहे बा दखिनहा फिसली गिर पर इनका आँखी फूटी गई। अब उठाई थे, उठतौ नाहीं है, अब लइके जाए के पड़ी डॉक्टरी करवावे। अरे जीजी, अखिया फूटी गई दादा, अब हम का करी जीजी? का करबू भतार काटब लोग? तोहरे सब हमें पता है का करे हमरे खेतवा में आए रहू, चोरिये करे आए रहू। अब करैला बड़ा बड़ा देखी के ललचाई गए हो ना, हम जानी थे तोहरे सब का करे। मना कहा था ना, और पटक पटक मारी दोनों अखिया फूट जा भाई, अक्के फूट बाटे। राम जाने जीव कचुआई दिहू है तोहरे दुई जनी हमार। जब कौनो चीज बोई तो चोरी करे पहुँच जात ही तुरंत। राम जाने जीजी कसम खाई देबा, मने हमरे का करे करैला था चोरावे आई। देखियो एको तूरे है, देखो ही, एको चोरावे आई होई तो तूरे ना रहते न। अब ऐसे आए रहन खेत पर, तब खेत पर से लौटेन तो कहन ला जीजी खेतवा घूम ली। तब देखन जीजी तोहरे खेतवा में बड़ा बड़ा करैला फरा रहा। सोचन अब जावे बड़की जीजी से बताइबा कि जा तूर लाओ। अब तू पहिलवे पहुँच गयू, अब हमरन का चोर बनावत हो जीजी, इहे ठीक नाई लागत बा। हाँ? ए चुप रहा, हमें चूतिया ना पढ़ाओ तू, इतना चूतिया मटका नाई है, इना समझ। समझे रहो। हमें पता तोहरे दुइ जनी का करे आउ, मैं लौकी चोराई, कोहड़ा चोराई, कटहर चोराई, करैलो चोरावे पहुँच गए वा। कौनो चीज छोड़त ही तोहरे दुइ जनी? चलो गाँव भर में तोहरे के घुमाए घुमाए आज हम बेइज्जत करब। अरे नाही जिज्जी, ऐसा ना करो, राम जाने जिज्जी, तोहर करैला तूरे नहीं यार, हम देखो फिसल गए, टूटी गए हमार हाथ गोड़, वैसे अँखियों फूट गए जिज्जी, अब माफ कर दियो, अब बेइज्जत ना करो जिज्जी, तोहरे ले रह जाए। अरे कम से कम काहे हमार नौवा डुबावती हो गौवा भर में कही के। जिज्जी, राम जाने चोरी करे ना यार, हम झूठे तू फंसावती हो हमें। चलो जिज्जी, तोहरे बतिया सही बा, लेकिन गौवा भरे में ना ले जाओ करे। ऐसे तो तोहरे दुइ जन का हम छोड़ब ना, तोहरन का आदत छोड़ा छोड़ब। जवन यहाँ बार हर वक्त मुँहमारा करत ही, चोरी करा करत ही सबके खेते में, इनके खेते में, उनके खेते में, तब तोहरन का आदत छूटी, ऐसे छूटी ना। बिना दुइ चार गाँव तोहरन का नुमाइश करवाई दिए छोड़ब ना हम आज, चाहे जवन होई जाए, नाई मार पाई, बेइज्जत तो करवाई।